अरे चैत के कटनिया में आम के चटनिया, चैत के कटनिया में आम के चटनिया, चटनिया हो राजा बड़ा नीक लागे, चटनिया हो राजा बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो बड़ा नीक लागे, चटनिया हो राजा बड़ा नीक लागे, चटनिया हो राजा बड़ा नीक लागे। ए नइको भैया, नइको भैया, बाटियो कि नाय हो? ई के आहिन हमरे सास के बोलावत हइन? ए नइको भैया, नइको भैया। आवत हई, आवत हई। के आहिन हमरे सास के बोलावत हइन? तनी चल के देखी तो। ए नइको भैया, नइको भैया, अरे अइबू कि नाही? अरे जिज्जी तू हयू? अरे तू तो जैसे जनवे खाए गए नइको भैया, नइको भैया कह के। तोहरे तनको सबर है कि नाही? सबर करे हम सिखई नाही। का हो दुलहिन, तोहार सास कहाँ गइन? तनी ओन्हे बोलाओ तो। जिज्जी हो, हमार सास तो घर में ना हइन। अब अचानक कौन जरूरत पड़ गई तुम्हें हमरे सास से? दुलहिन आए रहे तोहरे सास से दरेती मांगे, तनी आपन दरेतिया हम्मे देबू? जानत रहे, जब कुछ मांगे के होत है तबे जिज्जी अइबे करत हिन। जिज्जी बतिया अइसन है ना कि दरेतिया हमार सास कहाँ रखे हइन हमें पता ही नाय बा। नइको भैया हमसे बताए रहेन कि अगर हम मान लो घरा ना रहियो त दरेतिया आने जइबे तो हमरे पतोहिया से कह दियो मचनवा पर रखा बा दरेतिया, तोका दे देई। नाही जिज्जी, सास के रखा चीज हम नाय तुम्हें दे पाइब, उ चाहे दरेती होय चाहे दरेता होय, जब सास ही उन्हीं से मांग लिहू। और का करबू तू दरेतिया लइके? दरेतिया कौने कामे आवत है? गेहूं काटे के कामे आवत है, और कौने कामे आवत है? तो हमहू तो गेहुएं काटे खातिर दरेतिया मांगत हई कि घरा में आलू पियाज काटे खातिर मांगत हई? देखो जिज्जी, हमार सास मलकिन हईन, अबहिन उ घर में बाटिन नाय, अब बिना उनसे पूछे चाहे जौन सामान होय हम केहू के दे नाय पाइब। तू तो ऐसन कहत हउ जैसे लागत बा कितनी संस्कारी पतोह हउ कि बिना सास से पूछे कौनो सामान दे ही नाय पाइबू। तू हमरे घरा मांगे नाय जाती हू का? हमहू कहित है कि हमार सास अबहिन नाय हईन, अब बिना उनसे पूछे कौनो सामान नाय देब। तुमसे एक ठू दरेती का मांग लिए कि मालिक और मलकिन देखावे लागिउ। जिज्जी, जब सास रहत हिन तब तो दरेती मांगे ना आवतू, और जब सास कहीं चली जात हिन त हमसे दरेती मांगत हिउ। अब्बे उठा के दे देब तो हमें गरियावे लगिहें, तू आके हमें बचैबू? तनी कुछ देर रुक जाओ, अब्बे हमार सास तो अउते होइहें, जब आइ जइहें उन्हीं से दरेतिया मांग लियो। वैसे कब तक तोर सास आइ जइहें? अब्बे सझवा तक आइ जइहें। तोर सास सझवा कहिहें तो का हम रतिया के गेहुआ काटे जाइब? तू रतिया के कटबू, भिनहिया कटबू, ओसे हमसे कौनो मतलब ना है, लेकिन अबहिन हमार सास ना है, हम तुम्हें कुछ दे ना पाइब। आयु कहियो हमरे घरा कुछ मांगे, तब इहे बतिया हमहू कहिब। सीधे सीधे काहे न कह देते कि तोर देवे के मने ना बा, तो का दुनिया भर के बहाना बनावत है? सास ना है तो ससुर ना है तो भसुर ना है, थोड़ा देर बाद कह देबे तोर भतरो ना बा। रहा दे, तोका ना देवे के होई, हम जात हई केहू और से दरेतिया मांग के जाके गेहुआ काट लेब। लेकिन ये आज के बाद कहियो हमरे घरे गोड़ ना रखियो, इतना बताए देत हई। जिज्जी कहत हई अब गेहुआ काटे के रहे दिया जाए, घमवा देख के लागत बा जैसे दुपहरिया के 12 बज गए। का चुपचाप गेहुआ काटो, ज्यादा आनाकानी ना करो। कितना मुश्किल से दरेतिया मांग के लेके आए है, उ तो हम ही जानत हई। जिज्जी तनी बतिया समझा करो, देखत ना हो कितना कड़ा घाम होत बा। अचरवा से पसीनवा पोछत पोछत हमार कुल मेकअपवा उतर जात बा। जिज्जी अब रहा दो गेहुआ काटे के, इतना कड़ा घमवा में गेहुआ काटत काटत कहीं हम करियाए न जाई। करियाए जाबू तो का हमार देवरवा तुहे छोड़ देई? कौन कही तुहे दूसर बियाह करे के बा? हम ना यही घमवा में गेहुआ काटत हई तो का हम करियाए जात हई? अब अगर करियाई जाई तो का हो जाई? करियाए के डर के मारे आपन गेहुआ नाय काटिब हम। नाही जिज्जी, अब और हमसे नाय होई, बहुत गेहुआ कटवाई लिए। का कुल जिम्मेदारिया हमरे ही लोग के ऊपर आवा? तोर इशारा केकरे ओर बा? साफ साफ कहते काहे नहीं? हम लोग गेहुआ नाय काटी तो के काटे जाई? काहे छोटकी नाय बा? उई घर के पतोह नाय है? जब देखिस गेहुआ काटे के टाइम नकचान आवत बा, भाग गए नैहरे। काहे न छोटकू से कह के ओका बोलवाए लेतू? अब अगर अपने मेहररुआ के लेके ना आई है तो कह दे छोटकुए से आके गेहुआ काटे। तोहार और हमार मनसेधू रहा होतिन तो वही लोग दोनों भाई मिलके गेहुआ काट लेतिन, हमरे लोग का कटही के न पड़ता है। लेकिन उ दोनों जनित गए हैं परदेस कमाए, और पैसवा ना पठइए तो घरा खर्चवा कैसे चली? और जे घरा में बाटिन उन्हें तो खेती बारी से कौनो मतलबे नाहीं बा। मेहरारू रही तो का नैहरे पठइ दिए हिन। तो का कुल गरजिया हमही लोग के बा? अब बटबे किहा तो करही के पड़ी, पटीदारी करे से नाहीं चली। नाही जिज्जी, और गेहुआ हम नाहीं काटिब, चाहे छोटकू से कह दो आए काटे और चाहे तो अपने मेहररुआ के लिया आवे उ काटी। ई कौन आदत है? हम लोग घरो के काम करी, खेतवो के काम करी, और उ माई नैहरे में बैठ के खाली आराम से खात हईन। जिज्जी, तुहें गेहुआ काटे के हो, तू अकेलवे गेहुआ काटो, हम तो जात हई घरे और हमसे गेहुआ नाहीं कटाई। तै और गेहुआ नाहीं कटबे? नाही, और गेहुआ नाहीं काटिब। तब हमहू नाहीं गेहुआ काटिब। अब तुहू पटीदारी करे लागिउ जिज्जी। का पटीदारी करत है? छोटकी बैठी बा एक पनरहियन से नैहरे, आ तू कहत हू अब कटबे नाहीं करबू। का कुल गरज हमरे ही पड़ा बा गेहुआ काटे के? हमहू नाहीं गेहुआ काटिब, चलत जाओ घरे। मजा मिली नाही एसियो कुलरिया में, हाँ कुलरिया में, रानी जवन मजा पूरबी बयरिया में, रानी जवन मजा पूरबी बयरिया में, मजा मिली नाही एसियो कुलरिया में, हाँ कुलरिया में, रानी जवन मजा पूरबी बयरिया में, रानी जवन मजा पूरबी बयरिया में। खाई के मोटाइलू न काम कुछु कइलू, यही से तो बीपी के मरीज होई गइलू। खाई के मोटाइलू न काम कुछु कइलू, यही से तो बीपी के मरीज होई गइलू। मजा मिले नहीं मोटकी शरीरिया में, हाँ शरीरिया में, रानी जवन मजा पतरी कमरिया में, रानी जवन मजा पतरी कमरिया में। मजा मिले नहीं मोटकी शरीरिया में, हाँ शरीरिया में, रानी जवन मजा पतरी कमरिया में, रानी जवन मजा पतरी कमरिया में। कहत हई छोटकऊ, सबेरे से दुपहरिया होइ गए, कौथा बार खवाई तोहार होत बा? ज्यादा नाही भौजी, तिसरका बार खवाई होत बा। तोहार धियनवा खाली खाए पिए में रही कि खेतियो बारी करे में रही? अरे भौजी, खाए पी के देहिया बनी रही त पुछिए 52 जनी। और गेहुआ के काटी? अरे काटत जाओ ना गेहुआ, का चली हउ पटीदारी करे? जिज्जी, कुल बर्तनवा ते जूठे पड़ा बा। देखत ना हउ, खेतवा में से घामे बयारी से काम कई के आवत ही, बर्तनवा हम माजे चली? एक जनी बाटिन, दुपहरे तक तीन बार खवाई होई गए इनके। जिज्जी, तू तो वैसन कहत है जैसे लागत बा अकेलवे काटत रहू, हम नाहीं गेहुआ काटत रहे। का हो छोटकऊ, खाए खाए के कुल बर्तनवा जूठ कई के धई दिए है। ई नाई तुहसे बना, कोई लोग खेते में काम करत हैं, ला हमही बर्तनवा माज धोए के धई देई। अब यह कुल काम हमें करे के रह गए, मेहरारू वाला काम। अपने खाए, अपने जाए के माज धोए के बर्तन रखी। अपने मेहररुआ के तो गेहुआ कटवावे के डर से भेज दियो नैहरे, तो मेहररुआ कमवा के करी, बर्तन के माजे धोई? तू ही न मजबो धोइबो। गेहूं काटे के डर के मारे नैहरवा में नाय गए बा, ओकरे नैहरवा में कुछ काम रहा, यही लिए गए बा। जब कटिया बिनिया के दिन रहत है, तबे तोहरे मेहररुआ के नैहरवा में काम आ जात है, ओकरे आगे कौनो काम नाय रहत है। जाए के आ जाए, छोटकी के लइके चला आयो, नाहीं तो बिहान से तू ही खेतवा में गेहुआ काटे के पड़ी। जय राम जीजा, जय राम, जय राम। कैसे अचानक ही चला आयो जीजा? आ है तोहरे बहनिया के लियावे। चलो घर, अपने बहनिया से कह दो जल्दी तैयार हो जाए, ओका लेके आजे हम जाइब। का हमरे दीदी के लेवे आए हो? का बे सरवा, काहे सुन के चौंक गए? उ ये मारे ना जीजा, बता के आए होते तो अपने दीदी के ना जाए देत। उ तो यहाँ बाटिन ना, गए हैं मौसी के यहाँ, बियाह पड़ा बा, नेवता खाए गए हैं। बियाह पड़ा बा, लेकिन तोहार बहनिया तक्को दाई हमसे बताइस न कि मौसी के यहाँ बियाह पड़ा बा, हम नेवता खाए जाइब। कुल बतिया तुहें बताइब जरूरी बा? एक ठो नेवता खाए जाए के लिए तुमसे पूछे के पड़ी कि हम जाई कि ना जाई? अरे नैहरे में आए बा, जहाँ से नेवतवा आई तहाँ जाई। यहाँ तो तुमसे पूछे जाई ना कि हम जाई कि ना जाई। ससुरारी में रही होत चाहे तुमसे पूछते, चाहे तोरे भौजाई लोग से पूछत, नैहरवा में का तोरे लोग से पूछे जाई? वैसे नेवतवा खाए के कबले अइहैं तोहर दीदी? अगल बगल होते तो खाए के चली आवत। मौसी घरे गए बा, 3-4 दिन बादे आई। तब का करी? काव करबो काव? घरा चलो, पनिया उनिया पी के जैसे आए है वैसे चला जाओ। 3-4 दिन बाद जब हमार बहिनी आई तो ओका लेवे चला आयो। अच्छा तू चलो, हम तनी घूम टहर के आवत ही। तनी एक बार फोनवा कइके अपने मेहररुआ से पूछी तो, उ तो हमसे कह के आ रही कि हमरे माई के तबीयत खराब बा और यहाँ आके देखत है नेवता खाए गवा। कइ लेई आराम राजा, पी ली ठंडा पनिया, चाट ली चटनिया। कइ लेई आराम राजा, पी ली ली ठंडा पनिया, चाट ली चटनिया, करे के कटनिया हो चाट ली चटनिया, करे के कटनिया हो चाट ली चटनिया, कै लेई आराम राजा पी ली ठंडा पनिया, चाट ली चटनिया, करे के कटनिया हो चाट ली चटनिया, करे के कटनिया हो चाट ली चटनिया। ई तो हमरे उनका फोनवा आवत बा। ई कहाँ से फोनवा कइ दिहिन? हेलो। का हो, कहाँ बाटियो? के, हम? हम तो आही मौसी के यहाँ नेवता खाए। अब सीधे 3-4 दिन बादे हम आइब। वैसे तू कहाँ है और का करत है? तोहरे पिछवे खड़ा है। अच्छा, तो इहे नेवता खवाई तोहार होत बा? हमसे कहि के आयु माई के तबीयत खराब बा, जात ही देखे। आ तोरे भयवा से पूछत कहत है मौसी के यहाँ गही नेवता खाए। आ खेतवा मा देखत है तो गेहूं काटत है। ई तो देखत है तोहार पूरा खानदनवे झूठा है। चुपचाप यहाँ से उठो, चलो घरे। ससुरारी में गेहूं ना काट के नैहर में गेहूं काटे आए है। और कहाँ गई तोहार माई? माई गए बा दूसरे खेते में गेहूं काटे। अच्छा, माई गई दूसरे खेते में गेहूं काटे, अब बिटिया यहाँ गेहूं काटत हईन, और हमरे घर गेहूं के काटी? हमार दुनो भौजइये कटिहैं। आपन भलमनसियत चाहत हो तो हमरे संगे चलो घरे, और हमरे भौजाई के संगे मिलके गेहूं काटो। तोहरे चलत हम काहे चार ठो बात अपने भौजाई लोग से सुने जाई? आ तोहरे भाईवा का उ सरऊ हमसे झूठ बोले हैं ना, ओनहू का घसीट के लेके चलब अपने खेतवा में गेहुआ कटनिया करावे।